एक हमार बाप रहन, एक छोट बहिन रही, ओकर शादी बियाह ले गया, न जानी कहाँ गड़हा झोंक देहन कि ओकरे बेचारे क जरते जिंदगी चली जात बा। रेस्ट पोस्ट दामाद देखेन और नल्ला, नल्ला के लगे ले गयन, बियाह कइ देहन। शरीर देख के बतावा, न कमात बा, न धमात बा, पेटहा खाई खाई हुईं घरे बैठे बा। बतावा, ओकरे नंदे के शादी पड़ी बा, हमसे फोन के कहत बा, "बहिनी का करी, बहिनी का करी, सब सजत बजत बाटे, हम कैसे रही, हम कैसे अपने लड़के ताव तेवर करी?" चला, हम जौन लाए है तवन हेल्प मदद करते ही है, का करबे करब। बलाई उन्हें रची। ए मालिक, कहाँ जात है रची, यहाँ आवता? अउतन का ताकत है, नजरावा ना आवा। जात रहे मार्केट, का तो चलात है। तनिके हमरे आज छोटकी बहनिया किहाँ चला जाता। छोटकी बहनिया किहाँ? हाँ, ओकरे नंद के बियाह परा बाटे। हाँ। और उन्हें जनते ही है अपने साढ़ू राम के कमात धमात नाई हैं। अरे उन्हें जनते है। और अगर मनसेधू कमाता तो मेहरारू बड़ी सहूरदार भई रहथिन। गुण सहूर स्टैंडर्ड बहुत कुछ उनके सहूर बा। अगर जब दुल्हा कदर करत, जब दुल्हा के लगे कदर ही नहीं आइबे तो कितना ज्ञान रहा, जो तोहरे पैसे ही नहीं आइबे तो कुल ज्ञान खत्म बा। उहे हाल हमरे बहिन के बा। ओ नदीगाड़ू कमाते धमात नाई हैं, बाबू हमार ले गयन, पता न कहाँ झोंक देहन, मर तक एक ही हैं। अरे तोहार बाबू का बैठे रहन का, शरीर फरीर देख के दुनिया करत बा। ओकर सर सामान हम काल गए रहे बाजारे ले आई है, ले जा रची पहुँचाई दे, ठीक बा? चलो, कौनो बात ना, ले जात है पहुँचाई देबो। एक दूसरे के हेल्प ना करे त के करे बतावा? हाँ। अब बड़ी हऊ, आज तू समझत हऊ, बिहान उहो समझे। अब बड़ी है, हमें समझाइन के परे, टार्च देत है ओका, ठीक? अच्छा, अच्छा। ओकरे घरे इन्वर्टर नाई बाटे, बत्ती सत्ती के बड़ी दिक्कत रहत है। कहे कि मेहंदी खरीद के दे दे, जितना हमसे हो सकत है पूरा सब सामान खरीद के निरमा देत है। साबुन वाबुन कुल दे हाँ, दे। निरमा साबुन कुल देत है। और साड़ी दूर देत है, एक संझा पहन ले, एक सवेरे। हाँ ला पैसा, कुछ पैसा दे दी है। अरे हम जौन धरे रहे उहे देत है कि अपने लगे से देत है? हम कमा के लिए आइब का? जौन तू धरे रहबा उहे देबे हम करे। हमार चुराए उराए के जौन धरे हो उहे देत हो। 3000 रुपये बा। तब जान लब साँझे तक हम लौटब। जात रहे कुछ अपने का। बढ़िया से निक बेकार ओसे बतियाए ली है। का ओका और चाहत के थक जरूरत बा। अब जान लब बड़ जीजा बाप के समान होत हैं। नाही मलकिन, ते कहबे तबे हम समझब का? हाँ, समझ लिए, पकड़ पैसवा। जान ला, बाप, हमार बाप मर गए, जान ला, तोहई ओकर बाप है। हर आवश्यकता पूर करा, का करी है? अच्छा, जैसे तोहार बहिन, वैसे हमार बहिन। ई बताओ, ई केथा बिदा कुल समनवा भेजत है, मान ले कोनो विपत उपत आए का? विपत ना, ओकर नंदिये के बियाह बाटे। अच्छा, ऐसे एक दाईं बताए, कई दाईं बताए तो है। ना, ई ना बताए रहे, हम तो परेशान तोके बहुत दिन से जानत है, लेकिन हरदम ना भेजत रहे। ई एगोती भेजत है, तब हम कहत रहे। हाँ, ओकर नंदिये के 12 दिसंबर को बियाह है। तो हम जात है ना। हाँ। तब शाम तक लौटब। मिठाई उठाई लड़की उनके लेहे जाया। अरे एकदम तू टेंशन जिन ले, कहे टू व्हीलर से जाई, फोर व्हीलर से चला जाई। जैसे तोहार मन कहा है। चल ठीक। मलकिन जवन जवन देहे ना रहीन, कह रहीन खरीद लिहे, हम खरीद उरीद के लेके ते आई गए अपने सड़ुआइनी के घरे, लेकिन हमार सड़ुआइनिया कतौ देखात ना बा। लागत कतौ घासी कोयरे गए का। चला स्कूटी खड़ी करी, कुर्सी उर्सी ना बा, ना तो वहाँ बैठबे करीत। चला खड़े रही, उसके 2-1 मिनट बाद देखाए। बटोर दई हाली हाली, गन्हात है तो माटी साटी के घर जिंदगी नरक कई देत है, खुरचालत खुरचालत। अरे हमरे जीजा आइगेन का? अरे अब भाई हमार सड़ुआइनिया निकरी दौड़त का आवत बा। अरे जीजा, नमस्ते जीजा, नमस्ते। खुश रहा, खुश रहा। बहुत दिन बाद आया है। अब जानत हऊ ना लेकिन जीजा, तू आए, हमरे बहुत खुशी है, लेकिन जीजा 2 मिनट, ई रहा, हम आवत है 2 मिनट में। अच्छा, जा। जात है। चला हो, हमार सड़ुआइन कितना हमार सम्मान करत है। 2 मिनट हमें खड़ा करावत। लागत कुर्सी उर्सी आने की क्या? हमार दीदी इतनी निक बा, काउ बताई। जीजा के भेज दे, जीजा हमार झोला लेके आए हैं, लागत है कुछ लेके आए हैं। हे बहिनी हे। का बहिनी? मोबाइलिया बंद करा, हमार जीजा हैं, तनी हुए अपन कुर्सिया दे दे तो। रुक जा, देखी कहाँ बाटे, वहीं में हमारी जन सामान वामान धरे है का कुछ। ए, देखा तनी, देखा बहिनी, देखा कतो होली आवदा। हमारे कुर्सी ना हो, काउ रुक जा, देखी। एके मनसेधू नालायक है, कुर्सी ना मुअस्सर होत हो, बतावा। जिंदगी में और काउ मुअस्सर होई हमरे सबके घरे। मेहमान आवे जा अड़ोसी पड़ोसी की यहाँ कुर्सी मांगे। ए बहिनी, तनी जल्दिए करा हो, हमार जीजा खड़ा है, नहीं तो इतने दिन बाद आई ए बहिनी, पावत ना है, रुका देखी कहाँ बा। अच्छे के रूम हम देखी। देखा बहिनी, देखा। देखाता हूँ ना वो कुर्सिया। कैसो काम चली जात है। लपाए तो लेकिन नहीं। चला बहिनी, बहुत बहुत धन्यवाद तोहार। देत है, लेकिन हमरे कुर्सी कुछ होए के नहीं चाहे। ए, नाई बहिनी, तोहरे कुर्सी का करब, हमार जीजा खाली बैठी हैं। चला, और तनी जल्दी से लेके आऊ। ठीक हो, ठीक हो। हमार जीजा चल जाई, ओकर बाद हम लिया के तोहार पहुँचाए हाँ, देब। लाइक दन से पहुँचाई दो। ठीक बाटे बहिनी, चलत है, हमार जीजा गोरत है। हाँ, चला। सड़ुआइनिया 2 मिनट बताए के 10 मिनट से गायब बा, पता न कहाँ चली गई, देखाता ही ना बा। आवा जीजा, आई बैठा। गयो? हाँ, आई गई, बैठा। और बतावा, हाल चाल कैसे बा? और का बताई जीजा? का भय, काहे रोत हौ? अरे हमरे जीजा। शांत रहा, शांत रहा। नहीं, नहीं, शांत रहा, तू शांत रहा, पगला ना, झूठे पगला तो। अरे, न कमाए के, न दमाए के, बस खाली इतना, इतना खाए के मांगी। नहीं, नहीं, तू शांत रहा। अब बतावा, मैं के कहाँ से खियाई? नसीब तकदीर में जवन बा, वो तो मिलबे ही करे। ठीक। सात रोटी बनाई तो पांच रोटी ओके दे दे, ना दिगाड़ एक दो रोटी हम रखी तो वो मांग ले। नहीं, नहीं, जाए दे, जाए दे, सातों खियाए देवे करा, पति परमेश्वर होतेन। ठीक। अरे नंदी सारा बूझ ना। जवन बचा खुचे खावा करा। अरे जीजा हो। नहीं, रोवा जिन, कितना तू मूड़ पिराए लागे, रोवा जिन। हम आई ना, तू काहे टेंशन लेत हवा? तोहरे सबके भरोसे हाँ, हम जियत है, तू टेंशन जिन ले, ठीक? जहाँ तू एकदम पगलात हऊ, रो रो झूठो आँख पिरवावत हऊ, हरदम तो रोवत हऊ, हम आई आजे रोवाई के बा। आज तनिका खुशी रहा। तोहरे आए जीजा बहुत खुश सही हो। हाँ। और बतावा दीदी ठीक बा? दीदी ठीक बा, दीदी यह समझाए से का? कि कह दिया कि रोइही गइही जिन। अब भाई हमने मरि ना गई, हमने जियत है, तोहार बड़ी बहिन बा, जान ला माई बा। उ बतिया सही है, जीजा तोहरे सबके भरोसे थोड़ो बीतत, नहीं तो नदी गाड़ू के साथे का बीत पावत। संध्या। का जीजा? तनिके हमार गला ना बड़ा तेज सुखान जात बा, एक लोटा पानी लियावा त। अच्छा ठीक है जीजा, लेके आवत है। लेके आओ। बड़ी बेचारी परेशान लागत। ला जीजा, गुड़ उड़ ना हो जीजा, का करी? अब तू पगलान हो का, पूछे का तोसे गुड़? अरे कितना ना जीजा है, दुआरे आए है, उस नीचे पानी देत है। अब तोहार दशा हम ना देखत है, तू कहबू हमरे गुड़ ना तबे मानब। वो बतिया सही है, लेकिन बहुत निक है जीजा, तू सब में बहुत मानत है। कहाँ गए साढ़ू भाई? घूमत है ये कतौ यार बार, वहीं कतौ अगवारे पिछवारे। का करत हन, खाए ले, खाए के बाद जइहे ताश खेले, लूडो खेले, इहे कुल तो करत हन, और का करे, न कमाए के, न धमाए के। भैंस ऐस होई गए, साँड़ नियन घूमत है। सात रोटी बनावत हूँ, पाँच खाई जात है। दो ठे जौन बचत हु, लील ले जात हन, कहिए तय का करबी खाए के? नाहीं, उनकर शरीर यही बतावत है। उनकर शरीर पहली दाएं देखे रहे, तबे हम जान गए कि खब्बोर हैं और जांगर ना बा। जांगर तनिको जांगर ना बा, हमरे इतना जांगर होत तब बीती जात है। तो हम कहत रहे एक जगह बोरिंगी पे काम बतिया रहे, अगर पूछ ले, अगर करें तो कई लें, और पढ़ऊ लिखऊ ना है, अब का करबे करही। अंगूठा छाप है, काव कई पाई। एक जगह बोरिंग होत वो हम बतिया है, अगर कहा काम करे खुद करे। बोरिंग? हाँ। नलको उलको वाली? हाँ, हाँ, हाँ। चला ठीक हो, कही थे देखी। यहाँ तो नदी गाड़ा मार बतिया ना माना जीजा, काव करी, एको विधा ऐसे छुट्टी ना हो। सुना। का? ये सामान तोहे लिया है। अच्छा। हाँ, तो उठाई ला। तो बड़ा ओजन है जीजा, तो साढ़ू भाई ना है। साढ़ू भाई हैं ना। अच्छा, ई कुल दीदी देहेस ना जीजा? हाँ, हाँ। साड़ी ओड़ी, कपड़ा उपड़ा। अच्छा, हाँ। टर्चवा दे देहेस, बहुत नीक कहेस जीजा। चला भाई। लाइटिया कटिया था ना, एकदम नरक होई जात था। नियरवा जरिया इथ रोटिया बनवत बनवत तउआ फथवा धई देइत है। साढ़ू भाई के दिखाई देहू। चला ठीक बा जीजा। हाँ, कम से कम सोचई कुछ त ना कि अगर हमहू ऐसे कमात रहा होइत त का जरूरी रहा। सही बात, दिखाई देव के जाने बुद्धि खुलिया या बहाई से। रहा होता ना, नौ से मिल ले तब हम चलत है ना। चला ठीक हो जीजा, का करी, खटियो उटियो उतना हमरे नहीं तो है रोकी ते करात। अब का करी, जो नून रोटी खाई थे तो हम खियाई। तो नंदे के बियाहवा कब हो तोरे? 12 तारीख के। अच्छा, 12 तारीख के। हाँ। चला तब बितावा। चला ठीक बा जीजा। अरे हाँ, और एक चीज भुलान जात है। काव जीजा? अरे तोरे दीदी पैसा दे रही दीदी? हाँ। अरे जीजा, बहुत निक कहे तू और दीदियो हमार। जवन कुछ घटे बढ़े ले लूहू और एकदम हिचकू जिन, हमरा ना है, जियत है और कुछ चाहे बताऊ। चला ठीक बा जीजा। हाँ, तो हम चली? चला ठीक बा। 3000 रुपया दीदी देहेस। चला, इतना कुछ ना हो, जानत हऊ ना। अब तू छोट बहिन हऊ, 3000 कहत हऊ। 3 रुपया आँखी देखे के ना मिले, 3000 तो हमरे लिए 3 लाख से ज्यादा ही है। तब जात है। चला ठीक बा जीजा, चला। चल। फिर आइब ना? चला ठीक बा जीजा, घर अगर टाइम मिले तो फिर नंदिया के बियाहवा में आइब तोहरे। ठीक बा जीजा, आया। हाँ, देखा न्योता वोता भेजवाइबू तबे। चला ठीक बा जीजा, भेजवाए देबे। बतावा, हमार दीदी और जीजा इतना मानत हेन, और ई एक नदी के गाड़ा हो, खाए खाए बस खाली हर भर घूमी, और कुछ करता के न धरता के। ले चली दिखाए देई, अखियन का फूटी रहत है, तनी देख ले, हाँ, कैसे घर दुआर संभारी आत है मेहरारू लड़किया। का बताई, ताश खेलत रहे, ताश हार गए, दिमाग एकदम खराब बा। मलकिन, सात रोटी बनावत, पाँच रोटी लेके आवत है। जल्दी आओ फट से। रोटी वोटी भुलाई जाए आज। देखा कुल जीजा हमार आज सामान लेके आए हैं। देखा चूड़ी है वीआईपी वाली। तोरे बहिनी के बियाह परा है ना, उहे इहे कुल पहिर के जात है। हमार दीदी देहे से, उसे हम कहे रहे कि हमरे बा ना कुछ। देखा टार्च वीआईपी वाला। लाइट कट गया था ना तो रोटी बनाई था हम, तू तो खाली हुरत है, हमरो संती खा ले जावा। हाथ तो हमार जरत है, रोटी तउए फाँक धई देई थे। का रे? ई कुल देखा साड़ी कपड़ा। कौने हिसाब से तोर जीजा लिया तोका सामान देत है रे? देखा मेहंदी। हम्मे लगत कुछ दाल में काला बा का? देखा ई गुनगुना बा, खिलवाड़ छोड़ब तोरे जीजा के जो नहीं है। देखा इहो में हमार बहिन कपड़ा देहे से, इतना मानत है। तोर बहिन मानत है? तोर बहिन का तोर जीजो लिया के देता है। देखा इतना बड़ा नारियल तेल कुल हमार जीजा खरीद के लेके आए हैं। सुन, ई कुल हमें ते का देखावत है? ई कुल तहना का देखावत है रे? अरे क्रीम हो, साबुन हो, और का देखावत है? ये देखा कुल बाटे खाए पिए वाला। अब केथा बिना कुल देत लिया के कुल? बताओ, केथा बिना कुल लिया तोके देत है? कैसन केथा बिदा, इतना मानत है ना, और केथा बिदा हमार चूड़िया चली जात है। हट, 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 ओके रख, मत पहले रख तुरंत। पहले बताओ ते काहे के लिहे और काहे को लिया के देहे? कैसन काहे के लिए, काहे के लिया के देहे? सोनार मांगे अपने दीदी से, हमार दीदी जीजा से भेजवाए से और काहे के देहे? हम समझा था तोर जीजा लगत करू तोर मैटर चलत का रही, मैं तो तोके सामान लिया लिया देत है। हाँ, नदीगाड़ू मैटर चलत है, तू तो घूमत है, अगर थरिये खाए खाए जात है, ताश खेलत है, लूडो खेलत है, लाज शरम तो बा ना, साँड़े सोई गया। लाज शरम बा ना, तो अगर हम न देब का तो दूसर को दे लिया के? तो लिया के दा ना, जीजा तो देन तो का होई है? अच्छा, ई बताओ तै, आए हैं कि हम तोसे खाली मिलेस का हमसे ना मिलेस? तो तू गाँव भर में जाए के ताश खेला, कुल लहरन के साथ तो जब हेरे का, हमार जीजा है, चला मिलना। एका मतलब हम समझ गए, हमसे ना मिले, तोसे मिले से तोने का गुल खिलाए, तोने चोरी चोरी लुका लुका का उल्टा सीधा बतियाया है, अब हमरे समझ में आवत है। जैसे दहदरा है वैसे आवत है, ठीक बाटे, कुछ ना बतिया है हमने, खाली जीजा आयन सामान देन तुरंत गयन है, न तोरे घर में चीनी रहा, न गुड़ रहा, निछान जीजा के अपने खाली पानी पिया है, समझा? डर को लाजी हमसे। तार जीजा सब पानी पिया, उल्टा सीधा तू बोलत हो, अब तोका हम बताई था। का बताइबे तू? पहले हट। आए हैं जीजा रे। अब है रे, तो तू ले जीजा जाके कुल नाली, फेंका जी, नहीं जानता कुल नाली फेंकब हम। नाली फेंकब कुल हम। नाली फेंकब का फरसस खन गाड़ब। बड़ा गाड़ दई, अपने तो जुहात ना, दूसर का दे दे तो फरसस खन के गाड़ा। उर्वी। अरे माई रे, माई रे, अरे माई रे, बोल के मार दे, उर्वी, ए, माई जीजा सामान लेबे तो? लेबे जीजा सामान लेबे, बताओ आज बात। हाँ? अरे मोटका नदी गाड़े। तो आज बताओ, बताओ जीजा सामान लेबे? पखुरवा टूटी है पहले रे। बताओ जीजा सामान लेबे आज बात है? जीजा, तोरे आँखिन धसिए बाटे। आँखिन हमरे धसिए, सरवा चोर काहे के हमरे चोरी करे, हमरे सामने सरवा काहे सामान ना लिए जा, अरे, अरे, काहे केस? तोहरा दम है, तोहू ले जा खरीद के दइयावा हमरे बहिनिया के, दइयावा बा, एको रुपया जुहात है। हम ओकरे ना सारे कुछ थोड़ो भाई हरामी, वो तो हरामी है। अच्छा, जीजा हमार हरामी है, तू बड़ा शरीफ है। हाँ, है, दिखाओ, भाई साहब। गुनगुना लिया, नहीं लिया, ना लिया है। वो तोरे जीजा के देई। उल्टा सीधा मैं कुल दिखाओ था। अरे ना दिखा, मार के लो, फेंक देस। अरे। लो, फेंकबा, उछाल ले, मारो, अरे, मारो। अरे, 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 मोटका मार दे रे। अरे, अरे, नदी के गाड़ा भैंसवा के, ई बिना साथ रोटी खा, अरे, अरे, मारे, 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 अब, और सामान लेबी? और सामान लेबी? कान पकड़, कान पकड़, उठ बैठ के, आज के बाद सामान न लेब हम। और आज के बाद हमरी घरे आवे के ना बोके। अरे, जब कमवा लागी, समनवा काहे न लेबै? सामान लेबी त हम तोके सामान देब लिया के, लेकिन ओकर सामान ना लेब बा। लिया के देबा तू? हाँ। लिया के देबा? हाँ, हम लिया के देब। दा, 500 रुपया दा। अरे भाई, ना बा, 2-4 दिन व्यवस्था करके दे देब। तो तोहार पैसा 2-4 दिन रोज लाग रहत है। तो बा ना, व्यवस्था, व्यवस्था कर, 2-4 दिन देब। कै साल में तोहार व्यवस्था होई? जब मरिया तब व्यवस्था करबा? हाँ, 2-4 दिन हो जाए। करबी दा। लेकिन आज के बाद हमरे दुआरे को देखाई नहीं जाकर, देखाई को मार खाए लड़ रहे को टांग तोड़ दे सारे की। ए जीजा, पैसा दे गए। अरे सर, पैसा दे रे। अब पैसा देख ले, हमारा और दिमाग खराब है। अबे तो सामाने तक हमें संतोष है, पक्का तो सके उल्टा पुल्टा कुछ सार करे हो जरूर। पैसा मिल जाता, पैसा मिल जाता। ना कोनो दिगाड़े, पैसे दे, पैसो पैसे दिखाए। पैसे दे, पैसे दे, मैं पैसे दे। ओकर पैसा ले भाई। अरे पैसा ले। अरे भाई, अरे ना दिगाड़े। ये बताओ तो, पैसा फेंक दे। कहाँ रही त कौनी जगह गई रही? पहले बताओ तो। वही बगिया में रहे, वही जान स्कूटी खड़ी के हन, तो वही गए दूसरे पड़ोसी से कुर्सी मांग के ले गए देहे। बगिया में गए रहे और कतौ ना गए रही ना? और कहाँ जाबे? और कतौ मार ताल माल बनवाए है। आज के बाद कान पकड़ के, तुम कान पकड़, तुम कान पकड़, आज के बाद हम मिलेंगे, कान पकड़। ये आज के बाद हमारे दुआरे आइबन करे हो। ठीक बाटे, ना बुलाए। हाँ, जो, जो खाना लियो, हम खा ली। जो, आज के बाद ना तोर दीदी आवे के चाहे, ना जो तोर जीजा आवे के चाहे, केहू आवे के ना चाहे। कुटा पिसाई के धरे बाटा, खाना ना बाटे, आज हम खाई गए। मूड एकदम हमार खराब, को हाथ धोई के आवत है, फट खाना लेके आओ। खाना ना बा, तू थरियवा चटबा, नदी के गाड़ू। खाई गई, आज सात रोटी हम ही ली ले है। जीजा हमार सामान लेके आए तो फेंक दे न की रहू, इनका मौतियावा। अपना तो कमाए धमाए के ना बाटे, नल्लवन किनारे घूमत है गाँव में खाली ले यारन के साथे। ऊपर से हमरे जीजा वाला फेंक दे सकी रहवा कानी कहाँ के। पैसवा में काव लाग बाटे, काल्हि के जुआ हार है, कम से कम 4 दिन के जवन ह ताश खेले के पैसा होई। चलत है, अरे मजे के पैसा देब हो, अब मजे से हमार 5-6 दिन गुजरे, अगर जीत जा पैसा बड़े हारू जात कौनो बात ना। चला। फेंके हो नदी गाड़ा कतो देखात ना बाटे, नहीं ते आई बइहूँ मारे काटे लागे। चली उठाई लई हाली से। देखात ना बाटे, हाली हाली भर ले। नदी के गाड़ू की रहू फेंक देन है। न लियावे के, न खरीदे के, न कमाए के, न धमाए के, का जाने सामान की कीमत बतावा। ई कम से कम 3-3 हजार के सड़िया होइ गई, 8-9 हजार के कुल हमार जीजा सामान लेके आएन हैं। तो भैंसा उ पता न कहाँ से उल्टत रहेन हैं, आएन फेंक देन, ले चली धई दई अच्छे से कुल। लड़के साले पता न कितना गंदा करत हन, जिंदगी झंड कई देत हन। रियल में हमार सड़ुआइन बहुत परेशान भे, मलकिन हमार अच्छा करिन, भेज दिहिन। मलकिन। का हो, आ गया? अरे हमार बहिनी कैसे बा? तार बहिनी ठीक ही ठाक बा। हाँ। और खाना उना खाई के आई है? नहीं, नहीं, खाना उना बनाए से बढ़िया से दाल ओल छौंक के दे से खाए ओई के आवत अरे है। यार, सड़ुआने गरहा घी नहीं दाल पाए होबा। हाँ, एकदम। हे, हला फोनो कइ देहिन। हला बतिया। अच्छा, के है वहीं पहुँचा कि नहीं? हाँ बेटी, बोला। ई का बहिनी, कैसे रोवत हो? अरे दीदी, जीजा गए बार नदी गाड़ा बहुत मारे से। के मारे से? ऊपर के मारे से। अरे वे हमार मनसेधुआ मोटका भैंसा वो नदी गाड़ा। उनके आए के बाद मारे लागे, कितना भी ना। कहा तो काहे तोर जीजा तो के सामान दे के गए न, कहा पैसा दे न, कहा तो तय राखे आई। का बताई बहिनी, उनकर लीला सुन के ना। तो हम ना रहे, तोने पता न काउ काउ करे हो बा। उनकर लीला सुन के हमार हरदम देह जरत, आज एकदम सुलुग गई। वो तोहार सुहाग है, नाहीं तो है नेताइन देइत है। का करी दीदी, बहुत मारे सुरे नदी गारा पखुरुआ उखुरुआ बहुत। हे बहिनी, जाए दे, मनसेधू हन, अपने केहू मारे से दूसर केहू नाहीं मारे, सब का करबू? तोहरे नसीब में ठोकर बदा बा त सहा कैसे, सामान बिने मारे न, का थन राखे हो बतावा? हाँ, ऐसे उल्टा पुल्टा बोलत हन। अच्छा सुन लो बहिनी, हाँ। अब तोहे कुछ देब लेब, तो उन्हें जिन बताऊ और चोरी से देबे, ठीक? चला ठीक बा दीदी। अब तोहे हमें पार करहिन के बा कैसे? हाँ दीदी, अब का करी? ना देब तो कहाँ पाइबू, के दे? उतनी महरू गाड़ू घरे दर्रत हन। घरे दर्रत हन, गेम खेलत हन, खात हन एक थरिया, ना खाए के देबू तो उहू भी लात खा। चला ठीक बा, बर्दाश्त करा, ज्यादा चोट लाग होई, पैसे तोहार जीजा उजा देहे रहन ना। हाँ दीदी, जीजा पैसा देहे रहन है। जा रती दुई खुराक दवाई ले लिया, आराम हो जाए। ठीक बा दीदी। अब तोहे बिट्टी कुछ देब, चोरिये से देब। हाँ, बहिन के माया है, का करी। अब चोरी चोरी जीजा के भेजी, घरे जिन भेजी, नदी गाड़ा देख लेई ना, त जनवा उस्मान नाई, कौनो भरोसा ना है ओकर भैंसवा के। ठीक बहिनी, जा तू पहले दुई खुराक दवाई लेके आवत है। ठीक हो दीदी, रखत है। रख। नदी के गाड़ू, जीजिया बना बाटेन। बतावा, इतनी नरम हमार बहिन बा, नदिया गाड़ा लेके जवन ये खाए पिए रहा, उहू के भूजी ने आयस। एकदम चुचुक छोहाड़ा बनाई देहे बा। बहिनी के हमरे ऊपर से मरता बाटे। अब का बताइबे कि अरे रिश्ता होई गे बा, न कहे न कहवाए बा, लड़के होई गए, गोड़बंधन होई गे बा, नाहीं कतौ दूसरी जगह बियाह शादी फिर कई उठत त सही रहा। बिहाने बियाह हो गई है हमरे परोसे, चली जा अपन गहना गुरिया पहिर ओढ़ी ले, देखी अपन चैन पहिर ले। कहो, यही चैनवा धरे रहे। चैनवा तो बा नाहीं कतौ देखात। इहू में नाई बा। कहा भा हमार चैनवा? भगवान, इमन नाई बा का? इहू में त नाई चैनवा। ई हमार पतोहिया लागत न, अपने बहनियौरे रोज एक झोला मंतरा भरे रहे, रोज पहुँचावत रहे, कुछ न कुछ, कुछ न कुछ रोज ओका इहाँ से भेजत रहे। लागत हमार चैनवो पहुँचाए देहेस, अपने बहनिया के दे देहेस का भगवान। इतना हेरत है, यही में धरे रहे का, उड़ गए चैनवा, चल कौन से बार मिलित है, देखी हमार चैन का है। अब हम का पहिरी भगवान, हमार चैनवा का बक्सवा में से उड़ गया, आज उनसे हम मिलत है, देखी का है। अरे राम हो राम। अपने कपड़ा लत्ता खियाल नाहीं रहत है, जिंदगी नरक बनाई लिहे हन एकदम। का रे हे? का अम्मा? हमार चैनवा ना मिलत, बक्सवा में रहा। चैनवा? हाँ। तोहरे बक्सा में रहा? हाँ रे, हमरे बक्सा में रहा। कतौ रखे होबू, हमें का पता, तोहरे घर में जाबो त ना करी। नहीं, हमरे घर में जातू नहीं, बिना बात के बात जिन बोलू। रोज बहनिया रे झोला सजा रहा था, बहिन बहनोई जोगवत हाउ। हमरे जान हमार चैन उठा के दे दिहे है। अम्मा पगलान हउ का? बहिन बहनोई देइत, तोहरे चोरी कौन सामान देइत का? हमार मूड़ कपार फाटा जात बा, हम हेर के दे लियाई के, चाहे जहाँ धरे होवा। अम्मा विश्वास करा, हम तोहार चैन ना जानित, हम ना चोरी ओरी किहे। हम आपन मूड़ो कपार पटक देई, मर जाई, ना हेर के लिया के दा, जहाँ धरे होवा। अरे बाप रे बाप, ना रखे सारा अम्मा। चैन हेरत हेरत का हम माई, का फाने है अरे ये? मोरी माई। कहाँ तक सुनात बा? कहाँ तक सुनाता? का बा? सुनाए चाहे जिन सुनाए। का बा? हम चैन बक्से में धरे, हमार बक्से में चैन बा ना है। बक्से में चैन धर रही, चैन बा ना? हमका चोरी लगावत हन कि हमार चैन तोहई गायब किहे बाटू, और हमें कुछ पता ही नहीं। तो हम रोज झोला लेके सजा रहा था, बहन रे, सरुआ अरे ने। माई, जब उ गरीब हो, तनके ओकर मदद करे तो अम्मा, का बा माई, देखा दान करे से बढ़त है। बढ़े चाहे जिन बढ़े, तो हम आज बता आज हमार सब दशा ऐसन बा, केहू के देत लेत है तो तुम्हें प्याज न माई ऐसन। काहे ना? क्या जिगरी वाली बात। अरे तो हम इतना बड़ा सामान चैन इनकर दे देब, आपन न देब, इनकर देब। चल हम हेरी ते देखी, आओ। चल, चल हेर। देखा था हम कब से हेरत हेरत हम बन्ने सांसत होई गए। आओ, आओ, चल हेर। चैन पाए ना। हम ना लेहे अम्मा। तू ना लेहे हऊ। रोज झोला भराए लेहे तैयार कहे रहबू, पाऊ ना। बारे अम्मा। आओ माई। चला, चला, हेर के गए है, छत गए, छत गए। अब तू आई जा, पहलवान हाथ आई जा। ये जब ये है, देख। हाँ, हाँ, गई है, हेरा, हेरा। हम तो पागल हो गए हेरत, हेरत। तू हर जगह पगलावे करत। पगलाई थे। कहाँ धरे रहे, बताओ? कहाँ धरे रहे? हाँ। इम धरे रहे, इम बैगो में धरे रहे, इही बैगो में रहा। तो कैसन 75 ठो बतावत हो? हाँ, हाँ, वही में, वही में रहा। मत पैसा वैसा धरे है। एम्मा धरे रहे? हाँ रे। कुल सही से तू देखबू ना, खाली तोहार। मत ना रे। कतौ गिरा उरा इतना दे? हाँ, हम धर के गई रहे, ताला मार के का जाने कैसे गिराई दे। तेरे मत ना गिरा बा? हाँ, हेर लेना, हम तो हेर भी आई है, तही हेर। तू तो चाहे जेके चोट्टिन बनाए देबू, अच्छे से हेर तू ना। हेर, हेर, तही हेर लेना। हम तो हेरत हेरत थक गए, तब तोहरे लगे गए हैं। हेर ला। यही कैसन डोरा धरे है रे? झिल्ली फिल्ली एमा घुसाई देत है। ई डोरवा सोरवा में बंधा न होए। एम्मा का धरे है रे माई, घुसुर घुसुर करत? अरे हमरी माई रे माई, हम भुलाइ गए रहे। यही मैंने चोट्टिन बना नंबर मेहरारू के, का तू हरदम सपोर्ट करत है? हला। अरे हम तो कुल एक बैगन जानत रहे, बैगन धरे है। हमरे इनाथ ही याद राख, हम झिल्लियन लपेट बक्सा। बा हमार मेहरारू चोट्टिन? नहीं भैया। चल। हमार गलती है लाल। अच्छा माफ किया बेटवा, मैं हाँ, चला। हम बहुत बड़ी गलती किए जौन तोहरे मेहरारू कह दे है ऐसन। आवा। जाए भैया, हम ही पागल है, लेकिन ऐसा न कहा जाए, डायरेक्ट हम गए ओके कह दे है, तू ही चोराई के अपने बहनिया उरे दे दे है, हम पागल खुदे है। वाह रे अम्मा। हे मलकिन। का हो, मिला चैनवा? वही झिल्ली में धरे रही ना, हाँ, मिला। हाँ, बिना चश्मा उश्मा लगाए हेरे लगी है, हाँ, नहीं भुला जाइए। हाँ। पतो है चोरी लगावे लगी। हे, हाँ। तू गया अम्मा के लगाना, हमार बहनी फोन किहेस। फिर फोन कइ देहेस? हाँ भाई, बहुत मुसीबत में है। उन्हें 10,000 रुपये ले जाता दे उतर। अरे हम जाब ना, वही बात सड़ुआ फड़ुआ होए ना, एक बार उल्टा पुल्टा होए, एगो दिन शंकाई गया। अरे तब की ना रहन, अब की हैं। अच्छा, हैं? हाँ, बाटन मौके हाँ, तो बहनिया कह दू बैठाए रही, हम जाते देख चला आई। हाँ, ठीक, हम कहे है। और एक चीज इहो याद रखा हाँ। कि पैसा अगर ओके जितना देवा करा, जोड़ू जिन। लेहू का आशा जिन करू। आज भगवान भला कर रहा, वो दूसरे के ना हो, इसके बिहान भगवान तोहार भला करही। लेकिन हम तो तुम्हें डेरात रहे, सोचत रहे कि जान बिगड़ा उगड़ा, अब तब हमरे दिमाग में गठिया है। नाहीं, नाहीं, हम सोचत है ना। चला। अगर अपने सगा के साथ न दे, तब बिहान हम केकर देब, बतावा? चला ठीक बा, अच्छा तोहार कितनी अच्छी सोच बा। हम जात है, हम देख चला आई ना, साढ़ू है ना? हाँ, साढ़ू मौके प हैं, तू जा। चला ठीक, हम जात है, देख आई जा। हाँ, पासबुक हुई बेडम बा, ले रही है। कब्बे से दीदी के फोन करे है, कहे जीजा के भेज दू हलिए से, अगोरत है अबहिन तक जीजा अइबे ना के है, ना के कहे रहे जल्दी भेजू। आ जीजा त आइत गएन। और सड़ुआइन? और ठीक बा जीजा। बस कचहरी जात रहे। अच्छा, अच्छा। हम कहे अच्छा, यहीं से बैठा। पैसवा देत के चली। अरे बुलावा साढ़ू भाई के, नाहीं तो फिर गुस्सा जाइए ओई दिन का ना। हाँ। सही कहा जीजा, रुका बुला के लेके आओ। हाँ, ओई दिन का ना, बात फेंके फके लगी, फोन करू, रोवत रहू, बड़ी हमरे तकलीफ भई। साढ़ू भाई आवत हन, ले देख जल्दी से चली। मिलला जीजा से। साढ़ू भाई, ये 10,000 रुपये बा, मलकिन कहाँ ले जा? कैसन तोहे पैसा देत है रे? कैसन हमें पैसा देत है? का मतलब से साढ़ू भाई, देत है? साढ़ू भाई बहुत गलत करत है। हाँ? साढ़ू भाई देखा ना, समझाई ले। देखा भी नहीं पैसा देत, का समझ पैसा देत है? नात रिश्तेदार कैसे कही जात? हाँ, नात रिश्तेदार। सारे करेक्टर लेस है तो हम जाने थे, सही से, ते कथा भी ना हो, तो कथा भी ना हो, पैसे तो देत है। पैसा लेबू तू? पैसा लेबू तू? तोर तार लेब हम। परेशानी में इतनी तोहार मलकिन हईन, कपड़ा लत्ता हर एक चीज के दिक्कत रहा, हम कहे तनी देई देई, त माँ कवन बात बा भैया, काहे गुस्सा? साढ़ू भाई बुरा मत माना, ले ले। कैसे तक करेक्टर लेस सारे, तोके जाने थे, कथा भी ना आवत है। तोके पूरा खोल बताओ, खोल का है? साढ़ू भाई, तू गलत मत समझा, ई कुल उल्टा पुल्टा जिनका हमरे मैडम लेके भेजिन बहिन तार। अगले बगल वाले सुनत होई रहते, हम ना बोलते ना, मेरा भी ना मेरे आवत है ना। तो जीजा है? हाँ? तो जीजा है रे? तो जीजा? एक नंबर साला। अरे देखत है कपड़ा लत्ता ओकरे ना बा। ई कपड़ा लत्ता का तोहार कमाई पहिरे थे नहीं हमार, हैं? पैसे बच्चों, ये हमार कमाई पहिरे थे। पैसा अपन जेब में धर। पैसा अपन जेब में धर। आज के बाद हमरे घरे अगर देखाबे, दुनू टांग, दुनू गोड़ तोड़ के फेंक देब, जिन तैं आओ, जिन तोर मेहरारू आवे, मतलब, सारू सोवे, मतलब, कुछ ना। ये हमारे दुआर दिखाई ना। परेशानी में रही, चले। परेशानी में रही, चाहे हमने सर गल जाए, चाहे मर जाए, चाहे एकरे कुछ हो जाए, लेकिन तोके दिखाई ना बे। चाहे ना सड़न हो जाए, कुछ भी हो जाए। लेकिन ऐसा न करे चाहे साढ़ू भाई। कैसे बोलते हैं? तू गलत करत है। का गलत करत है? अरे आज हम तू परेशानी में हम संभारत है, बिहान हम परेशानी में तू संभारत पूरे नेचर के बारे में हम जानत है कि कैसन है, कि 10-10 हजार रुपया ऐसे ले जाके फिर इनके दे दे, हैं? साढ़ू भाई तब चलत है। आज भाग, आज बाहर रे, स्कूटी लेके आए ही, स्कूटी तोरे नहीं, कम तोड़ तार नहीं आई हम, कि हम तोड़ तार नहीं आई। अच्छा ये बताओ, जब एक दांव तोके हम समझा रहे हो, के बुलाई दिन के धड़ी ते बुला रहे, खाली ये बताओ पैसे। कितना भी तो बुला रहे हैं? हाँ। पैसा मांगे रहे दीदी से, वो दीदी भेजवाए रही जीजा से। और पैसों के थोड़े मांगे रहे, क्या ये बताओ? तो का खेतवा बरिये तोहार दादा परदादा है, जोतइहे बोइहे का? अच्छा। खात है। खेत हमार चाहे जोताए, चाहे बोआए, चाहे परती आए, चाहे ऊसर खाबर हो जाए, उसे तोसे ना मतलब, लेकिन तै ओके भलाई कहे ही बताओ तै। अच्छा, तो जब घर में ना कुछ रहा, तब का कहत खनवा लिया रे, खनवा लिया रे? हम खाना खाई, चाहे भूखे मर जाई, और चाहे तो भूखे मर जाओ, लेकिन ओके जिन बुलाओ। ओके जिन बुलाओ, ओके जिन बुलाओ। ओकर नियत बारे में जाने कितना गंदा आदमी हो। कौन गंदा आदमी है? का करे है? हमें फालतू मूड हमार जिन करा, खोल के मैंने का पर मैं तोड़ तार दे मार के हम। तोड़ तार दे हम। सुन, ये तो तेजे है। ओकर आज हम यही मारी लतियाए है ताकि आज के बाद हमरे घरे उन्हें दिखाए। अच्छा, बड़ा निक कह दिया ना, ना तो रिश्तेदार के अपने घरे लतिया अब हमरे दुआरे उन्हें आए, हमार ओकर वास्ता खत्म, तोर वास्ता खत्म, ना तोके वहीं जावे के बाद, हमरे क्या आए। ठीक? अब आज बात तुम्हें बताई, जेकर आज के बाद अगर वो आए, तो का अरे, मटका, मटका, अरे, मटका का बीते? मटका का बीते? तो का चप्पले, चप्पले आज हम ही क्या? तो जूती मार, पहन रही। मार के लाल कर देब गलवा हम। हाँ, तो बहुत जूती पहन रही। हाँ। 5 नंबर के आओ, 4 नंबर छपी आई, समझा? आज बाद वो आवे नहीं चाहे, पहले बता देते हैं ना। अब आज के बाद इहो सुन ले, फोनो ना बात करे बोसे। अगर फोन देख ले पे आएगी तो मार के दोनों गोड़ और दोनों हाथ तोड़ बैठा दे। ठीक बा। हाँ, चल। अम्मा ही न्याय कहती ना, खेते में जितना आलू सरसई बाटे, बाछ ले, खियाल ना करतीन। बुढ़ाई दाई खाली इन्हें घरे घरे घूमे के कह दे। अरे मलकिन रे। का भवा? अरे बाप रे बाप। अरे, गाड़ी उड़ी ले गिर गया का? कैसन कहरा था? गाड़ी लेके ना गिर गया। अरे बताइबा का भा? जवन तोहे मने करत रहे, मानू ना। का मने करत रहा हमका? अरे मेरे माई सड़ुआ बड़ी मार मारे से रे, कहा था मेरे यहाँ काहे तय आए हैं? नदिया गाड़ा पिए हुए लिया का? पिए तो ना रहा, होश में रहा। तोहे होश मार देहेन? बहुत मारे से। अरे कहाँ मारा दुई लपड़। अच्छा रती, मोबाइल ये दा, मोबाइल ये दा, आज उनकर माई बहिन पाते धई देनी में और गाड़ू के। कैसे तोहरे ऊपर हाथ चक्कर आवत रे। कैसे तोहरे ऊपर हाथ उठा देहेस? अरे बाप रे बाप। हेलो। हाँ, हेलो। कहो, कैसन हमरे उन्हें मारा है? के बोलत हो तू, ना पहचाने? हाँ ना, बिगाड़ू मर गया था, चिन्हत नाहीं है। अरे कहा थे दिमाग ना खराब करो, गरियाओ जिन। हाँ, सढ़ुआइन हो, इज्जत करत है, तेकर मतलब का तू गारी देबू? हाँ, बस छोट सढ़ुआइन हो, इतना चिन्हे लगता। हम तो है बड़ी सढ़ुआइन, लूटे के तो पाइबे न, कैसे चिन्हबा? फालतू ना हमसे। फालतू ना है? फालतू दिमाग खराब करबू ना, तबे उन्हें मारे तू। ओन्हे तो छुई दिया ना, हम रही हो इतना, तोहार तो नहीं भीतर का ही जाई, जितना ही बाहर फेंके दिमाग बाटा। खराब करबू, तू रतिया एक एक थरिये, एक एक थरिये हुर के जौन तौन निकाल के दहाड़त बाटा ना, एक के मेहरारू के ना इज्जत कइ पावत हा, तोहार मौती आवे। तोहार कमाई खात है? नहीं, हमार कमाई नहीं खात हा, त अपने त खात हा। ए मलकिन, झगड़ा रगड़ा करे कुछ बा ना, आज से ओकरे हमरे रिश्ता खतम होई के बस सड़ुआइनी तक रहे। अब सुन ले तो का हम बताइ देत हई, आज के बाद जिन हमरे घरे तई देखाए, और जिन हम, जौन सड़ुआइन मड़ुआइन कहा हो, इहो जिने आए हमरे घरे। चुप ना दिग्याड़े, तोरे घरे के बात करत है, हम अपने बहिन से मजबूर है, और तोरे नाते आए, तोरे दुआर पे एक कुकुर न जाए। हाँ, इतना नीच है तै। चल तेल लगाओ अम्मा, चल जाए, बहुत मार मारे बाबू। है अपने बाबू सार गए हम, आओ। ले गए निहंग में कि ये बियाह कइ देन छोट बहिनी के। 9 महीना बाद। देखिए, हम इस मामले में कुछ नहीं कह सकते, ब्लड लाइए पैसा, तभी आपका मामला आगे बढ़ेगा। कितना पैसा लागी साहब? 60,000 रुपए लगेगा। चाहे जैसे साहब इनकर जनवा बचा ले, मर जाइए, हमरे एक मनसेधू बा साहब। सबके पास एक ही मनसेधू होता है, पैसा जमा कराइए, खून लाइए कहीं से। 60,000 का है साहब? हाँ। 60,000 रुपये मांगत हन, कहाँ से देई? 60,000 रुपये कहा तो एको पैसा ना हमरे लगे, अब हम मर जाए मलकिन। इनके शरीर में 3 पॉइंट खून है, लगभग 1.5 लीटर खून लाइए, या 1 भी लीटर या 3 पाव भी रहेगा, चल जाएगा। अरे मैया रे मैया। अच्छा साहब, 2 मिनट में हम आवत है। तनी साहब, तबले इंजेक्शन उंजेक्शन देत रही साहब, कुछ ना कुछ। आप पैसा की व्यवस्था कीजिए, काउंटर पे जमा कराइए, हम आप इनका साहब, हम करत है व्यवस्था। हाँ, तब खून चढ़ाना हम स्टार्ट करते हैं। चलिए, अपने बहनिया फोन लगाई थे, जीव बहुत गाढ़े में, उठाई ले दीदी हमार। हेलो। हाँ। हाँ दीदी, बहुत गाढ़े में है दीदी। का भा, फिर मार और देत हूँ का? अरे दीदी, उनके टीबी होई के बा, खून तनको ना बा, डॉक्टर कहेन 60,000 रुपया दा तबे हाथ लगाई। टेढ़ बाकुल हौदी है, जवन रहन तोहर कम से कम सुहाग रहन, टीबी होई है। हे मोर दीदी बचाए ले रे, काहे जानत ही हमरे कई मनसेधू हमार सुहाग मर जइहे तो रड़वा रड़वा कहिए दीदी, कैसे चली आओ पैसा लेके मोर दीदी। ठीक बा, हम दुनू परानी आवत है, घबराओ जिन। ठीक बा दीदी, आओ जल्दी से। तो अपन जान बचाओ। ठीक बा दीदी, आओ रखत है, जल्दी आए। ठीक, उनसे दूरी बनाए के रहे, आवत है। ठीक बा। जना खे दीदी हमार बाटे, हमार बहिन बहनोई इतना निक है, निक्को आखर कहा सुन लेत हन। चली देखी डॉक्टरवा सुइया। आप काउंटर पैसा जमा कराई? साहब, अपने दीदी और जीजा फोन करे हैं, माँ जीजा दीदी लोग आते हुई हैं। साहब, तब लोग बोतला उतला लगावे साहब। तुम यार परेशान कर रख दियो। प्रणाम सर। साहब, आइए ना, आइए ना। प्रणाम, प्रणाम। साहब, का प्रॉब्लम बा बतावें? इनको लगभग 1 लीटर के आसपास खून चाहिए, वरना 60,000 रुपए जमा करा दीजिए, हम खून चढ़ा देंगे। साहब, हम पैसा और खून दुनो देवे बदे तैयार है साहब। नहीं, नहीं, तब आप खून ही दे दीजिए, पैसा कोई जरूरी नहीं है। तो खून दे दे साहब, मलकिन तू देबू कि हम देई? दोनों जने चल। 1 ही लीटर चाहिए, तुमसे काम चल जाएगा। चलो ठीक है साहब, निकाल ले। साढ़ू भाई तनी हरिया आवे। जीजा आ गया। नहीं, नहीं, तू टेंशन जिन ले। अरे। नहीं, अरे, साढ़ू भाई। अरे, पगला। ओ साढ़ू भाई। क्या बात है? मर खमाई जी आवत है साढ़ू भाई, जिंदगी है हमार बचावत है साढ़ू भाई। बस सब करे ऊपर। अरे साढ़ू भाई, हम तो मर के जियत है और तोहरे बारे में इतना बुरा सोचत रहे साढ़ू भाई, लेकिन तू इतना निक मनई निकरिया। अरे हमार साढ़ू भाई, हम तो ना जानत रहे कितना अच्छा आदमी है साढ़ू भाई। अरे साढ़ू भाई, अगर आप तो गंदा रहा होता ना, हमें बचावे ना होता। और हर रिश्ता गंदा ना हो साढ़ू भाई, उस समय हम गलतफहमी में पड़ गए साढ़ू भाई। अरे साढ़ू भाई, नहीं, बचाओ नहीं, तू रोवा जिन, जहाँ भी मदद लगे हम हमेशा खड़ा रहा। अरे, आज नई जिंदगी देत है। खांसी कितना दिन से आवत रही तोरे? 6 महीना से आवत रही। फुल ब्लड जर गए। हाँ। लेकिन हम सब ब्लड निकरवा निकरवा पूरे खानदान खाली करवा दे, लेकिन तुम्हें बचा ले। अरे साहब, अब जान ये साहब, ब्लड बैंक ले चले, फट से हमार खून निकाले। हाँ, चलो व्हील चेयर पे तुम लेटो तुरंत। साहब, जिंदगी हमार बचा साहब, मैं निकाल तुरंत नहीं चढ़ाऊं। तोहरा हम साहब। यार, तुम लोग ये रोना धोना बंद करो, नहीं तो यार तुम पहले ही टपक जाओगे, तुम्हें चक्कर आता होगा, 3 पॉइंट खून है यार, एकदम बदतमीज हो क्या? अरे, चलो साहब। चलो।